काका प्रणाम। खुश रहो भैया, खुश रहो बाबू, खुश रहो, बरुआर हो जा भैया। ये बताओ भैया कि हमें मंदिर जाए रहा हो तो कैसे जाई हम? मंदिरिया इधरिया है। इधरिया है। कौनी ओरिया है भैया? या इधरिया। काका, या इधरिया है। तू यहरियन बतावत हो बच्चा हमार, यहरियन बतावत है, सही बता दो कौनी ओरिया है? इसी है। या इसी है काका, एक का है दो। या काम करो भैया, झूठ बोलत है। या काम करो, तो लोग पतली गली से दोनों जने सरक जाओ, हम अकेले पता कर ले मंदिर। मंदिर का रास्ता बतावत हैं, बड़के आए हैं, बेवकूफ समझे हम चूतिया है ना, तुझे रास्ता पूछी थे। जाओ हम दूसरे से पूछ लेब रास्ता। आए हैं यहाँ, तू ना बतेबे, रस्तो ही ना मिली। भैया, अब्बे दुइ ठो लड़के मिले रहा, इनसे पूछेन कि भैया कौनी ओर मंदिर है, तो चला जाए दर्शन करे बच्चा हमार। तो भैया एक जने यहर बतावत हैं, एक जने यहर बतावत हैं। हाँ, हाँ। आखिर तू बता दो कि कौनी ओर है मंदिर? मंदिर? हाँ, मंदिर। या यहरियन है। यहरियन? हाँ। हाँ पुतौ हमार लाल हमार जुग जुग जियो। ई बच्चा हमार वही तो एक जने यहर बतावें, एक जने यहर बतावें। हाँ। तो चूतिया समझे हो? साहब। ये तो लोग हैं जितना एक गोंडा बलरामपुर के सब पूछो यहर बतइहैं यहर रास्ता बतावत हैं। अरे मंदिर के रास्ता सही नाई बतावत हो तोहरे लोग। अब कहूँ कोई और दूसर कुछ पूछे तो कह दो कि ई पूछ ले कि कौने फिल्म के कौन हीरो हैं, तो कहबो ई फलाने फिल्म के फलाने हुए, चाहे 80 साल के वो फिल्म हुए। और मंदिर के रास्ता कोई पूछे तो ओका नहीं बताओ चाहिए। जाओ लड़किया जाओ। अच्छा तोहरे लोग हो भैया, ई बताओ तो बहिना रास्ता पूछेन कि भैया मंदिरिया कहाँ है, तो एक जने तो कहा यहर है और एक जने कहा यहर है। और बच्चा हम तो कहते उनसे भैया जने कहा भला हो उनका, माता जी भला करें, उनसे पूछें तो कहीं यहाँ है। और बताओ 1 घंटा से हम मंदिर तोहरे लोग के बताए के हिसाब से हेरी थे यहर वहर बताए रहा है। और जब बगलिए रहा तब नहीं बताओ चाहिए तोहरे लोग का। गलती हो गई काका। नहीं, गलती का हो गई, ये बताओ, गलती तो खात हो तब गलती नहीं हो जात है, पानी पियत हो तब गलती नहीं हो जात है, और वो नोटिया लिए होते अम्मा बप्पा से तब गलती नहीं होत है, हैं? और एकरे बाद ही गलती हो जाते। आज के बाद दूसरे का कब्बो कोई कहूँ जात हुए, गलत रास्ता बतायो ना बच्चा, एका जान लियो। हाँ, नहीं भगवान बुरा मानत है। ठीक है, जाओ, तुम लोग लड़का हो, का कही? ठीक है काका, हाँ, जाओ, जाओ बच्चा, हमारा लड़का हो, ये लड़कियाँ हो हैं, आजकल लड़के हैं जौन ये, जय हो माता दी। ये पंडित कहाँ के हो? वाह रे महाराज, चार चार जगह लिहा रहा तो ठेका आए एक एक महीना। कहाँ के भैया पुजारी? ठीक है, आओ, आओ भैया, कोई नहीं है। चलो ऐसे पाँव पकड़ लो, ना पंडित है, ना पुजारी है। जय हो माता दी। आओ। हाँ, यहरी आ जाओ बच्चा हमार। पुजारी दादा का हाल है? नहीं, पुजारी दादा हैं, खाली पंडिते महाराज गायब हैं। आओ बच्चा हमार, जाओ लड़के, ये जितना गोमड़ी गोंडा वाले होत हैं भैया, ये सब रास्ता पूछो यहर और बतावत हैं वहर। बच्चा हमार घंटा भर से परेशान होइत है कि भैया हो कहाँ है। अब फिर देखो, फिर देखो, क्या नौटंकी होत है, नौटंकी होत है। रास्ता बताओ खुद, तब यहर वहर बतइबो और नौटंकी होते हुआ गलत रास्ता बताइबो। अब आज के बाद इधर की हो ना।